अरे मोटकी, हमरे तो थका लाग गई रे मोटकी, थक गयन है चलत चलत, वहाँ से पैदर आवत आवत उतना दूरे से। अब यह दिमकवा ना खराब करो, जानेउ कि नाही, तोहरे बहुत थका लाग जात है तनी देरी में। हम नाई चलित है, मने हमरे नाई थका लागत है। अरे मोटको, जौन ई 50 किलो बैगवा भरे हयू, ई लइके चलत भारी पड़त है, चलत नाई हम्मे भारी पड़त, दिना भर हम चलते रहित है। अरे तो का करी झिनकू के बप्पा, भैया आए रहे सऊदी से, सामान वामान दिहे है, तो का छोड़ के चली आइत? तब बैगवा भरी गए, तीन चार ठो साड़ी दिही है अम्मा। नाही मोटको, लुटही तो उतारू रहत हिउ जब जात हिउ, खाली तुहे दियो केतना पाई जाई, केतना लई लेई, केतना पाई जाई, केतना भर लियाई बैगे में, इहे तो सोचत हिउ तू। और तब का, अपने घरे जाइत हन, कहूँ दूसरे घरे थोड़ी। वह दौड़ल ले आवत हई ललकी दखिनाही, देख उहे दौड़ते आवत हई, देख लिही तोका हम्मे लागत बा। ए बड़की जिज्जी हे, रुकी रहियो, बड़की जिज्जी आवत है, हमहू दखिनहिया। बड़की जिज्जी गोड़ धरत हई। बड़की जिज्जी हमहू गोड़ धरत हई। अरे खुश रहो, खुश रहो ललका दखिनाहा, अच्छे रहो दोनों जनी। और कहो जिज्जी हाली चाल, मने बड़ा सबेरे में निकल लिहे रहियो का वहाँ से, घरा से? ठीक बाटे बहिनी, ठीक बा। हाँ, बड़ा सबेरे में निकल लिहे रहेन, हम कहेन जाई सबेरा हमें निकल दे, सवारी और ये दिक्कत हुआ था, नाई मिलत है ना टाइम से, तो हम कहेन सबेरे पहुँच जाब घरे तो ठीक रही, नहीं तो सझवा होइ जात है तो बहुत दिक्कत हुआ था। हमरे डेरिये लागत है कि कहूँ ऐसा ना हुए सवारी ना मिले रात बिरात, तो हम वहीं रहि जाए के पड़े आधी रास्ता में, ना केहू पूछे वाला, ना केहू खोजे वाला, हमें का करी, यही नाते सबेरा हमें निकल लीत है। अरे हमारे जिज्जी, तू नाई रही तो नीके नाई लागे घरा वरा, तोहरे घरा जात रहे ना, तोहरे बुढ़िया के मारे ना जिज्जी, चली आई बैठी नाई, नीके नाई लागे, तोहार बुढ़िया जनबे करत ही केतना खाटा रहीन। हे दखिनाहा, हमरे अम्मा के बुराई हमरे सामने करत ही हो, डेरियो नाई लागत है तोहका, मने हमार अम्मा का खराब हिन, कौनी ओर से खाटर लौकत हिन? अरे नाही बड़े जने, उ नाई कहित हन कि तहार अम्मा खराब ही। हम ये कहत रहन कि तहरे अम्मा के बोलिया मने बहुत कड़ाकुल बाटे, जैसे तेज बोलत ही, कौना बतिया रहत है तो खर खर बोलत ही, तो उहे कहत रहन है, और नाही कुछ। हाँ तो सही तो कहत ही दखिनहिया, कौन कही गलत कहत ही। हाँ वैसे तो है यही। ए दखिनही, बड़की जिज्जी अउ मिठाई लइके आइन रे, काजू कतली वाला। अरे बहुत नीक हुवत है ई मिठइया। इनका भैया एक दाईं और लाए रहे, हम्मा खवाए रही, बहुत अच्छा हुवत है। हाँ, और अगर दिहे तो खाई लेवा जाए, ना दिहे तब रे दखिनही कैसे मांगा जाए हमरे सब। अरे ललका दखिनाहा, दोनों जनी कनवा में का फुसुर फुसुर करती है यू? मने हमहू बतइबू, कौनो बात है का? कौनो बात ही नाई है जिज्जी, उहे मिठइया ना जौन लिहे है बड़े जने, उहे खाए का मना कहत रहा बहुत दिन से। सुनत रहेन नाम, सुनेन है, खायन नाई है, तो हम कहेन अगर हमारे जिज्जी दई देती तो कितना नीक रहा। हाँ। देखो भैया बाबू, हम जानत रहेन मिठइया के लालच इनके लोग दौड़ी अइबे की, न जानत रही हुइया लइके आए हुइया कोनो मिठाई। अब दौड़ी आई, अभी बैगवा में तो आधा ज्यादा सामानवा बाटे, अबहीं देखबे नाई की। बहुत ललचई है ललकी दखिनहिया, दोनों मिले बहुत ललचई है भैया बाबू। कुछ कहत ही जिज्जी? का कहियो है, कुछ कहियो है? नाही हो ललका, का कहबे, कहत रहेन ह लई लिहू घर, अबे चलो ई, तब दई दिया बा, खाई लिहू, का करे के बाटे। अरे यार, तोहरे लोगन के बतकहिया खतम होई कि नाही? यहाँ हम सार गड़ुआत हएन, अब 1 घंटा से खड़िया है, तोहरे सब आपन बातचीत करत है, अब हम यहाँ पागल खड़ा हएन, आय? झिनकू के बप्पा, इहे नाते हमरे तोहरे ऊपर रिसिया लागत है। हम कहेन है ना तुसे कि चलो, तू काहे रुक गयो? हैं, नहीं के। दुई झोंक बतियाए लागो तो इनके बहुत भारी पड़े लागत है। हे भैया बाबू, बहुत रिस लागत है। मिठाई खड़ा होई के दिखाई दीन तब गड़ुआए लागिन। अभी तक नहीं कि चला जाई जल्दी से। तब चलो जीजी, लाओ हम ले लेई बैगवा, आ चलो घर आई।